बताओ, कुल बर्तनवे जूठ कई के रखा बा। अब चली यही जाड़ा पाला में एका माजी तब तो। एक जगहिया केउ बर्तनवा रखबे नाहीं करते, यहर वहर खाए के बर्तनवा धई देत जाथिन। बताओ, खटियवा के नीचे घुसेड़ के रखा रही बर्तनवा, उहाँ से एका निकार के लइके आवत हई। आवे दो आज हमरे मनसेधू के, ऊ दहिजरू के नाती से आज हम कह देब, अगर खाए के बर्तनवा सब केहू एक जगहिया रखिहें तब तो हम माजिब, और नाही तो अपने अपने हाथे माजत जइहें। ई कौने आदत है सबका? केहू खाए के खटिया के नीचे धई देई, केहू कुर्सी के नीचे धई देई, केहू चौकी के नीचे धई देई, केहू सीढ़ी पे धई देई। अब चली एक एक जगहिया से बर्तनवा हेर हेर के लाए के माजी। केकरे घर में ऐसन होत है कि जे जहाँ पावत है खाए के बर्तनवा वहीं छोड़ के चला आवत है? औरो घर बाय सबके, जाए के देख आओ, खाए खाए के बर्तनवा नलक निचवा धय आवत हिन। और एक ठू हमार घरा बा, जे जहाँ पावत है खाए के बर्तनवा वहीं छोड़ के चला जात है। यही से हमरे गुस्सा लागत है। और जीजी, बाटिउ भले? का भले बाटी? इहे देखो, जात है इतना कुल्ले बर्तन माजे। अब जेकरे घरा में ढेर मनई रहिए, उहाँ तो ढेर बर्तनवा निकरबे करी। ढेर बर्तनवा निकरत है, ओका हमें कौनो दिक्कत नाय बा। दिक्कत ई बतिया का है कि जे जहाँ पावत है खाए के वहीं बर्तनवा घुसेड़ देत है। बाकी काम काज करे से हम घबराते नाही। और तू आपन बताओ। जिज्जी, हमरो कुल ठीके बा। काम काज कुल होई गए तोहार? काम काज कुल होई गए हमार, सब खाई पी लिहिन। जात है अब इहे बर्तनवा माजे। बड़ी जल्दी कुल कमवा होई जात है जिज्जी तोहरे घरा में। सब सोते रहत हिन, भोर 4 बजे उठीत है, तब कमवा जल्दी होई ना हमार। लड़कवन के लिए टिफिनियो तो हमें बनवे के रहत है, मनसेधू के कामे पे जाए के रहत है। देरी कइके सोए के उठे पे कुल कमवा टाइम से होए पाई? नाही, हमहू सबेरवे उठीत है, उठ के फिर सोई जाइत है ठंडी के मारे। जनबे करत ही ठंडी के मौसम है, यही जाड़ा पाला में सबेरवे उठ के हम करीब का? ना हमार मनसेधुए यहाँ हईन कि उनके लिए सबेरे उठ के टिफिनिया बनावे के पड़ी, ना अबहिन हमरे कौनो लड़के पड़के हईन, तो यही जाड़ा पाला में उतनी सबेरवे उठ के हम करीब का? का करबू, तोहार मनसेधुआ त यहाँ रहबे नाय करतिन कि तोहरे लड़के पड़के हुइहें। उ तो गए हैं परदेसवा पैसा कमाए, तो तोहरे लड़के पड़के हुइहें कहाँ से? बतिये बात में ताना बहुत बढ़िया मारे जानत हू जीजी। अरे ताना नाय मारत हई, कहत हई जेकरे ढेर मनई रहिए, ओका तो सबेरे में उठ के कमवा करही के पड़ी। अब चाहे जाड़ा पड़े, चाहे पाला पड़े, चाहे गर्मी पड़े, चाहे बरसात होए, उठ के तो ओका कमवा करही के पड़ी। ठंडिया तोहरे नाय लगता है, जौन ओतनी सबेरे उठ के कमवा करत हियो। आय बहिनी, हमहू तो मनइये हई, हमरे जाड़ा पाला नाय लागी। जेकरे परिवार के चिंता रही, ओका तो सबेरे में उठ के कमवा करही के पड़ी। तू तो वैसन कहत हियो जिज्जी, जैसे हमरे परिवार के चिंतवे नाय बा। के बटबे किहिन तोहरे, जेकरे लिए तू चिंतवा करबू? मनसेधुआ तोहार तो यहाँ बाटिन नाही, उ तो गहिन परदेसवा में कमाए। मेहरारू चाहे देरी से सोए के उठे, चाहे सबेरे उठे, ओका के कहे वाला बा? जिज्जी, तुहसे एक ठू बात कहे आए रहे है। एक ठू बतिया काहे, 10 ठू बतिया कहो। अरे भगवान कनवा दिए हैं सुनही के लिए ना, एक बतिया कहबू तबो सुनिब, 10 बतिया कहबू तबो सुनिब। तब बतिया तुहसे कही जिज्जी? कहो, काहे नाय कहबू? बतिया कहे में काहे तू संकोच करत हयू? तू हमरे बतिया के बुरा नाय न मनबू? अरे काहे हम तोहरे बतिया के बुरा मानिब? तोहार मुँह है, तू अपने मुँहा से कहबू, हमार कान है, हम अपने कनवा से सुनिब, तो एहमे बुरा माने वाली कौन बतिया होई गए? तोहार बतिया सुने में का कौनो पैसा लागत बा, जौन हम तोहार बतिया नाय सुनिब? नाही, यहाँ हम कहबे नाय करिब, चार मनई देखत हईन, तनी ओहरियन चलो, तब वही लागे तुमसे बतिया कहत हई। आय बहिनी, कौन ऐसन बतिया है हो, जौन तू यहाँ हमसे कह नाय पावत हयू? चिल्लाए चिल्लाए के सबके जनैबू का? ओहरियन चलतिउ ना, बतावत हई तुहें। अरे बर्तनवा माजे में हमें देरी होत बा। अरे, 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 अरे। देखो, देखो, देखो ई मेहरारू के, काम काज छोड़वा के हमें यहाँ लेके आए बा। जिज्जी, जनबे करत ही कि देवलियो के कान होत है, और हम बतिया केहू के जनावे नाय चाहते। यहाँ देवलिया नाय बाय। देवलिया बाय, लेकिन ओकर कनवा नाय बाय कि हमार बतिया सुन सकी। यही मारे तुहें यहाँ लिया के आए हई। तनी हमहू सुनी कि कौन ऐसन बतिया है कि हमार काम काज छोड़वाए के तू हमें यहाँ लेके आए हयू। जिज्जी, जनबे करत हियो कि ठंडिया बहुत पड़त बा और हमार तबीयतियो ठीक नाय बा। यही से तोहरे लगा एक ठू कामे से आए रहे है। हम जानत रहे कि जब तोहरे कउनो कमवा लागत है तबे तू हमरे लगा आवत हियो। देखो जिज्जी, बड़ी आस लगाए तोहरे लगा आए हई, मना तो नाय करबू? नाही, काहे के मना करीब? देखो, तुहें पहिलवे बताए देत हई, अगर कमवा हमरे करे लायक रही तबे करीब, और नाय करे लायक रही बहिनी तब तो तुहें सीधे हम मना कइ देब। जिज्जी, तुहें कुछ करे के नाय कहत हई, खाली कुछ तुहें देवे के बाय। अच्छा, देवे के बाय, माँगे तू आए हयू? हाँ जिज्जी, तुहसे कुछ माँगे आए हई। देखो, देवे से मना तो तू नाय करबू? आए बहिनी, जउन तू समनवा माँगे आए हयू, अगर हमरे लगा रही तब तो हम तुहें देवे करीब, और नाय रही हमरे लगा तो कहीं से माँग के तुहें देवे जाइब नहीं। नाही, उ चिजिया तोहरे लगा बाय, जउन चिजिया हम तुहसे माँगे आए हई? अगर उ चिजिया हमरे लगा बाय तब तो चिंता कउनो बतिये ना है, उ तो हम देवे करीब। वैसहू आस पड़ोस का करे के लिए हईन? यही कुल के लिए हईन ना। आज तोहरे कुछ घटा तू हमसे माँग लिहू, बिहान के हमरे कुछ घटी हम तुहसे माँग लेब। तब तो जिज्जी तू बड़िए समझदार हयू, दूसरे के दुख मुसीबत समझत हियो, ओकरे हारे गारे कामे आवत हियो। आए बहिनी, एतनहू ना हमार बखान कइ देव कि हम गल के फुलौड़ी होइ जाई। तब जिज्जी तुहसे माँगी? माँगो, लेकिन तनी सोच समझ के माँगियो, ताकि हम तुहें दे सकी। अरे दे सकबू जिज्जी, काहे नाय दे सकबू? जब घरा में तोहरे उ चिजिया बाय तो काहे नाय दे सकबू? बतिया तू सहिए कहत हउ, जब घरा में उ चिजिया बाय तब तो हम तुहें देवे करीब। एही मारे तोहरे लगा आए रहे जिज्जी, हम जानत रहे कि तू देवे से मना नाही करबू। खाली एक दिन के लिए बर्तनवा तुहें दे देई? नाही जिज्जी। तब का एक दिन के लिए तुहें आपन रजाई गद्दा दे देई? नाही जिज्जी, रजाई गद्दा के माँगत बा, उ तो हमरे बाय। तब का रुपया पैसा माँगे आए हउ? नाही जिज्जी, रुपयो पैसा माँगे ना आए हई। तब का एक दिन के लिए हमार घरा दुअरवा माँगे आए हउ? नाही जिज्जी, तोहार घरा दुअरवा हम लइके का करीब? का हमरे घरा दुअरवा नाय बाय? आए बहिनी, जउन माँगे क हो सीधे सीधे काहे ना माँगतिउ? बर्तनवा माजे में हम्मे देरी होत बाय। बस खाली एक दिन के लिए जिज्जी, तू अपने ओन्हे हम्मे दे देव। का कहिउ? अपने ओन्हे तुहें दे देई? माने आपन मनसेधू तुहें दे देई? एक दिन के लिए जिज्जी, खाली एक दिन के लिए। अरे हट जा बहिनी, बाटिउ एकदम छिनारे बदमाश का, जउन एक दिन के लिए दूसरे के आदमी के माँगत हयू? ई कौने आदत है तोहार कि दूसरे का मनसेधू उधारी माँगे आए हयू? जिज्जी, कैसन तू हम्मे छिनार बदमाश बनावे लागिउ? तब और का कही तुहें? अरे मनई रुपया उधारी माँगत है, पैसा माँगत है, सीधा पिसान ई कुल उधारी माँगत है। तू दूसरे के मनसेधुए उधारी माँगे लगबू? ई कौने आदत है तोहार? बिहान के हम तोहरे मनसेधु के उधारी माँगी, तू उठाए के हम्मे दे देबू? अइसन लागत बा जिज्जी, जइसे तोहार हम घरे दुआर माँग लेत हई। घरा दुआरवा तू माँगतिउ, तबो तुहें 4-6 दिन के लिए उठाए के दे देते, लेकिन आपन मनसेधु हम एको मिनट के लिए तुहें नाय देब। और एक दिन के लिए तो छोड़ी देव, एक दिन के लिए तू संतोष नाय कइ पावत हउ जिज्जी, तो का घरा दुआरवा उठाए के हमें देबू? झूठे हम तोहार बखान किहे ओतनी देर से। एक दिन के लिए तुमसे मनसेधु का देवे कहत हई, जइसे तोहरे ऊपर पहाड़ टूट पड़ा। तू पहिले ई बताओ, मनसेधु माँगे वाली चिजिया है, जउन तू हमसे हमार मनसेधु माँगत हयू? खाली हमही का, केहू आपन मनसेधु केहू के नाई देई, जइसे तू हमार मनसेधु माँगे आए हयू। अच्छा ई बताओ, केहू के गाढ़ मुसीबत में केहू कामे ना अउता है? ई कउन गाढ़ मुसीबत है कि केहू के मनसेधुए माँग लेव? अगर हमरे कउनो जरूरते रही, एक दिन के लिए माँगी तो तू नाई देबू? केहू नाई देई आपन मनसेधु केहू के। मानत है ठंडिया बहुते पड़त बा, अपने मनसेधु के बिना रह नाय पावत हयू, तो परदेसवा से अपने मनसेधुआ के काहे ना बोलाए लेतिउ? अपने मनसेधु के पठाई दिए हयू परदेस में पैसा कमाए, और हमरे मनसेधु के एक दिन के लिए उधारी माँगे आए हयू। गजब के बाटिन तो जिज्जी, बतिया तो समझबे नाय करत हइन। अच्छा तू पहिले हम्मे ई बताओ, का अइसन हम कह दिए जउन तू टेढ़िया टेढ़िया हमसे बोलत हयू? अब और का कहे के बाकी रह गए, उहे तो हम तुमसे पूछत हई, का अइसन हम तुहे कह दिए? बड़ी बेशरम निर्लज्ज मेहरारू हयू तो, अबहिन कहत हयू का हम अइसन कह दिए? लाज शरम तोहरे बटबे नाय किहा कि घोर घार के पी गए हयू। अब्बे चार ठो मेहरारू ई बतिया सुनिहे ना, तो तोहरे मुँहा पे थूक के चली जइहें। तबे तो हम सोचे कि तू हम्मे काहे इहाँ खींच के लइके आए हयू? कउन अइसन बतिया कहे चाहे कि जउन कि तू उहाँ हमसे नाय कह सकियो? ई मोटका माई तो हमार बतिया समझते नाय हइन। जउन समझे के रहा हम कुल समझ लिए हई, अब तुहें और समझावे के नाय पड़ी। तू कुछ नाहीं समझिउ, कौन अइसन चोरी छिनारी बदमाशी कइ दिहे कि जौन चार मेहरारू आइके हमरे मुँहा थूक के चली जइहें? अबहिनो समझे समझावे के कुछ बाकी रहि गए। जब कहि दिहू तो समझो कहि दिहू। का कहि दिहे? का तोहरे नजर में हम छिनार बदमाश हई? उ तो तू हइये हइउ, अपने मुँहे कबूलत हइउ। तब न आ हइउ एक दिन के लिए हमार मनसेधू हमसे माँगे। तनी कायदे के बतियाइउ जिज्जी, छिनार बदमाश तो हम्मे कहिउ ना। अच्छा तू पहिले ई बताओ जिज्जी, तोहरे मनसेधू के हम एक दिन के लिए माँगे है, एक रात के लिए नाय न माँगे है। एक रात के लिए माँगे होते तो तू हमें छिनार बदमाश कह सकत रहिउ। दिना में तोहरे मनसेधू के माँगे हई तो तू हमें छिनार बदमाश बनावे लागिउ। दिने में काहे के केहू के मनसेधू के माँगबू तू? का पता जौन कमवा तू रतिया में करवइया रही उहे कमवा दिना में करे लागो। तोहार कहे के ई मतलब है कि तोहरे मनसेधू के हम दिना में लेके जाइब, तो तोहरे मनसेधू के हम रख लेब? तब और का करे के माँगत है हमरे मनसेधू के? अरे हम उतनी मनसेधू के भूखी ना हई, जौन छिनार बदमाश हमें समझत हई। हमरे ननद के देखुआर आवत हईन, और ठंडिया इतनी पड़त बा कि तबीयतिया हमार ठीक बा नाही। हमरे ननदिया के रिश्ता एक दाईं छिटिक जाई, तब फिर इतना बढ़िया रिश्ता हेरे मिलबो नाहीं करी। यही मारे लड़कवा वाले के मना नाहीं कइ पाए कि हमार तबीयतिया खराब बा, अबहिन ना आओ। अबहिन हमरे घर में हमार मनसेधू हईन नाही। लड़कवा वाले अइहें तो उन्हें नाश्ता पानी के कराई? दुआरी पे चार ठू मनई अइहें तो उनके लिए कुछ नाश्ता पानी लावे के पड़ी। के जाई उतनी दूर बजरिया से लावे? सोचे बगलिए भइया हईन, उनसे कह दे बजरिया से जाके नाश्ता पानी लाए के वे लोग के नाश्ता पानी कराए दइहें। यह इतनी बतिया के लिए बिना सोचे समझे तू हमें छिनार बदमाश कुल बनावे लागिउ। अच्छा, तो तोहरे ननद के देखुआर आवत हईन, नाही तोहरे आदमी के रखे के लिए बोलावे आए रहे। अइसन लागत बा जैसे हम बिना मनसेधू के हई, हमरे मनसेधू हइये नाय हईन। अरे तो इहे बतिया तू साफ साफ नाय कह सकी रहिउ कि तोहरे ननदिया के देखुआर आवत हईन, तनी अपने मनसेधू के पठाई दिहिउ। चलो ठीक बा, कमवा पर से अइहें उ तो उन्हें हम बताए देब कि तोहरे ननद के देखवैया आवत हईन, जाए तनी हथवा बटवाए लियो। जिज्जी हाथ जोड़त हई तोहरे आगे, हमें तोहरे मनसेधू के नाय बोलावे के बा। तोहरे मनसेधू के बिना बोलाए तू हमें छिनार बदमाश बनाए दिहिउ। अगर बोलाए लेब केतना छिनार बदमाश बनैबू भगवाने जनिहें। तू यहीं अपने मनसेधू के अचरा में बांध के रखे रहो, हम जाके अउर केहू से कह के कमवा करवाए लेब। अरे तो वैसे केहू कहत है काम काज में हाथ बटवावे के? जैसे ई आए कहत रहीन कि एक दिन के लिए आपन मनसेधू हमें दे देव। अरे हम का जानी कि तू का करे हमरे मनसेधू के बोलावे आए है, समझाए के कहबू तब ना हम जानिब। बताओ, ई मोटका माई ढेर बनी है भतार वाली अपने के। अइसन लागत बा जैसे और केहू के भतार बटबे नाहीं किहा, जौन बड़ी भतरवासी बनी है। अरे का होइ गए दीदी, केस तू बड़ी गुस्सा में देखात हयू? देखत हई भौजी, तोहार मूड बहुत खराब लागत बा। बतिया का होइ गए दीदी? का बताई छोटकी, गए रहे मोटकी जिज्जी के लगे। आय, मोटकी जिज्जी के लगे? का करे मोटकी जिज्जी के लगा गए रहिउ? हमरे ननद के देखुआर आवत हईन और हमरे घर हम केहू बाय नाही। ठंडिया पड़त बा, यही से हमार तबीयतियो ठीक नाय लागत बा। दुआरी पे हमरे चार ठू मनई आवत हईन, उनके चाय नाश्ता पानी के लिए कौनो तो मनई चाही। अब अकेले हम काव काव करीब? लड़कवा वालन से बोली बतियाईब कि उनके लिए चाय पानी के जुगाड़ करीब? यही मारे गए रहे जिज्जी के लगे, कम से कम भैया रहिहें तो हमरे काम काज में हाथ तो बटवाए लेइहें। अरे कुछ नाही तो लड़कवा वालन के चाय पानी तो दे सकिहें, उनके लगा बैठ के कम से कम बोल बतियाए तो सकिहें, बाकी तो कुल हम संभारी लेब। यही मारे गए रहे जिज्जी के लगे, उनसे कहे जिज्जी एक दिन के लिए अपने मनसेधू के हमें दे देबू? का कहियो जिज्जी से? जेका देखो सब हमरे बतिया के गलत अर्थ तो निकरते हैं, तहूँ हमार बतिया नाय समझत है छोटकी। जिज्जी से कहे तनी एक दिन के लिए अपने आदमी के दे देव, हमरे घर में कुछ काम बा। देख छोटकी, एक रात के कहे होते तो बतिया छिनार बदमाश में अउते। हम तो एक दिन के कहे, दिना के बतिया कहत रहे, कौनो रतिया के बतिया नाय करत रहे। हाँ हाँ, रतिया के बतिया कहे होतू तो बतिया छिनार बदमाश में अउते। तू तो दिना के बतिया कही है जिज्जी से। अरे बहिनी, यह इतनी बतिया जिज्जी से कहे, उ तो हमें छिनार बदमाश कुल बनावे लागिन। का करे तू उनके लगा गए रही है? अरे उनके दुआरिया पे एक ठू कुकुरो बिलार ना हिरिकते, तू तो मनई रहिउ। तोहरे ननद के देखुआर आवत हईन, मनई के जरूरत बा, तू हमरे मनसेधू से कहे होतिउ। वैसहू ये दिन भर बेकारे बैठा रहथिन, कौनो काम काज तो करतिन नहीं। जाए के तोहरे घरा काम काज में हथवा बटवाए लेतिन। तू हमार बखान करत हयू ना हमार बेइज्जती करत हयू? तुहे जौन समझे क होए समझो। कहत हई दीदी, कै मनई से आवत हईन? चार मनई आवत हईन, ढेर ना आवत हईन। धत तरी की, चार मनई तू मारी हाय फाय करे लागिउ। हमार मनसेधू जाए के कुल संभाल लेइहैं, तुहें ओतना टेंशन ना लेवे के बाय। कौनो काम काज रहा करे तू हमसे कहा करो, जिज्जी के लगे झूठो न जावा करो। अब से ऐसे ही करीब। तब छोटकी खियाल से अपने मनसेधू के पठाई दिहे, हम चलत हई। खियाल से तनी चला जायो, और जौन उहाँ मीठा उठा बची ओका लइके चला आयो। कुल जगहिये खाए के सोपत लगाए रहत हई मेहरारू।